मजा आइ गे रे झिनकी चमेलिया, मजा। सही कहत है बड़की जिज्जी, बूढ़ा जानत होइहैं कि गई तीनों जनी धान बैठावे। ई नाई जानती बूढ़ा कि तीनों जनी मौजत ही घरही मइहाँ। वैसे माने के परे बड़की जिज्जी, गजब उल्लू बनायो बुढ़िया कइहाँ। अरे भक्तियो बहिनी झिनका, ओन्हन बीचे धान बैठावत बैठावत यह जान रहा कि जीव कचाइ गए रहा, उबियाइ गए रहन एकदम से। देखत रहे बहिनी, ओन्हन बिचवा कतना जोर घाम होत रहा, वही मइहाँ हम करिया होइगन बहिनी। अरे बड़की जिज्जी, उ तो कहौ ना, करिया तो हमहू होइ गयन। अरे अब कवन घाम होत रहा जौन सब जनी करिया हुअन जात रहो, अब तो पानी बरसत है रोज। अरे भवानी परे बहिनी, रोजे रोज पनियो नाई नीक लागत। अरे हाँ बड़की जिज्जी, सही कहत हियो, कपड़ा लत्ता साफ कर दियो, झुराता नाई है, और जो दुई रोज पर झुराता है तो बास मारत है, जैसे मरा मुर्दा। आज टेंशन खतम है बड़की जिज्जी, ना पानी में जाबो, ना धोती साया भीजे। मौज तो हइये है बहिनी। अरे बड़की जिज्जी, यह काम बहुत बढ़िया कियो, जौन ई तीन तल्लवा का खटिया ले आयो। अब हम दोनों जनी कब्बो अलग ना हुआ जाए, साथे साथे खावा जाए, साथे साथे बैठा जाए, साथे साथे उठा जाए और साथे साथे सोवा जाए। अरे बहिनी, बजरिया में एका देखेन तो हमें बहुत नीक लाग, तो हम कहन लिहा चली, हम तीनों जनी अलग ना होबे कब्बो। वैसे हमार सबका जोड़ी सबका बहुत नीक लागत है, कहत नहीं सब है कि तीन तीकड़ महाबीकड़ हन हम तीनों जनी। अरे हाँ बड़की जिज्जी, हमहू के बहुत नीक लाग जब हम एका देखेन, और उतना हम खुश भए बड़की जिज्जी कि तुमसे बताए नहीं सकित। अरे बड़की जिज्जी, जो कहूँ बूढ़ा हेरत हेरत आइ गइन तो का हुए? बक चमेलिया भतार काटी, तू तो अन्नासम डरवावत हो रे। बूढ़ा टूढ़ा गई, अब ना अइहैं अपना सबका हेरे। अरे चमेली जिज्जी, जो इकट्ठा बैठा हुआ तो बूढ़ा ध्यानो देती, लेकिन बूढ़ा का जाए के रहा अंते और हम सबका जाए के रहा अंते। तो ई बताइ दियो तब कैसे बूढ़ा जान पइहैं कि कहाँ है वही सब है? अरे बहिनी, काउ दोनों जनी परेशान हो? आज कुल झंझट छोड़ो और चलो ऐश करा जाए तीनों जनी ऐश। हाँ बड़की जिज्जी, सही कहू, सही। अरे झिनकी चमेलिया, एक आध ठो गौनई औनई गौती रे, तो तनिका मनोरंजन हुअत। आज नई नई खटिया पर लगे है, तो औरे मजा आइ जात, खुशी दुगुनी चौगुनी होइ जात। अरे गौनई बड़की जिज्जी? अरे हाँ रे झिनकिया, गौनई। तो ठीक है बड़की जिज्जी, लियो सुनाओ। हमका तो बड़ी हैरानी, हमार जेठनी कैसे मोटानी। हमका तो बड़ी हैरानी, हमार जेठनी कैसे मोटानी। अपना तो खाई जेठनी पूरी कचौड़ी, हाँ, अपना तो खाई जेठनी पूरी कचौड़ी। अरे बड़े जन का दिए दाल पानी, हमार जेठनी कैसे मोटानी। हाँ, बड़े जन का दिए दाल पानी, हमार जेठनी कैसे मोटानी। हमका तो बड़ी हैरानी, हमार जेठनी कैसे मोटानी। हाँ, हमका तो बड़ी हैरानी, हमार जेठनी कैसे मोटानी। का रे झिनकिया, तै हमका गौनई सुनावत हू रे कि ताना मारत हयू? अरे बहिनी, बड़की जिज्जी तो समझ गईन, लेकिन बहिनी अब समझिन गईन है तो कोनो बहाना बनाए दे, नहीं तो चिढ़ जइहें बड़की जिज्जी। अरे नाहीं हमार बड़की जिज्जी, ई तो हम गौनई गावत हैं, तुहे ताना थोड़े ना मारत रहन। चलो फिर ठीक है, हम तो जानी कि हमका सुनावत रहियो। मोटाए मोटाए कोल्हू हुअन जात हिन बहिनी, लेकिन अब केहू कह दिया ना तो चिढ़ जात हिन जुरते। चलो बहिनी, अब बूढ़ा चली गईन तो चैन से सोए जावा जाए तीनों जनी। हाँ बड़की जिज्जी, जब टेम मिला है अपना सबका तो आराम से सोए जावा जाए। हाँ, गौनई बजनई सब बंद करो। हाँ हाँ बड़की जिज्जी, मन लगाए के सो एकदम से। मोटकी, अरे हे मोटकी। चमेलिया, अरे हे झिनकी चमेलिया। अरे मोरी मैया रे मैया, ई तो जैसे बूढ़ा हुआ बहिनी। अरे बड़की जिज्जी, बुढ़िया हुआ, बुढ़िया। अरे माई हो माई, ई बुढ़िया हुआ दादा। अरे मोरे बप्पा रे बप्पा, गजब होई गवा। अब का हुए बड़की जिज्जी? अरे मोरे बहिनी रे बहिनी, अब का करा जाए दादा, दिमकवा नाई काम करत तनिको। अरे दरवाजवा तूर देई रे, कहाँ गयू भतार काटिन, बोलतिउ काहे नाई? अरे उछिन्न होई गयू नानी लोग। अरे मोरे मैया रे मैया, लागत है बुढ़िया बहुत जोर रिसियान है। अरे बड़की जिज्जी, पल्लवा तो खुला है, हम सिटकिनी नाई लगाए रहन, भुलाई गए रहन। अरे मोरी मैया रे मैया, तब तो बहिनी अब्बा बुढ़िया हली आए। अरे हमार बड़की जिज्जी, कौनो जुगाड़ लगाओ, ना तो 10 गारी से कम ना पइबो। अरे कौन जुगाड़ लगाई रे झिनकी, हमार तो दिमकवा नाई काम करत है। आइ गवा जुगाड़ दिमाग मइहाँ। कौन जुगाड़ आवा बड़की जिज्जी, हाली से बताओ। अरे हाँ बड़की जिज्जी, हाली से बताओ, हाली से, बूढ़ा पहुँचहिन वाली हईन। अब यक्का जुगाड़ है रे झिनकी चमेलिया, चलो सोझे वल ली जावा जाए, और जैसे बुढ़िया पहुँचे घरा में है, तैसे कहाँ रे कहाँ शुरू कर दीन जाए। हाँ? आय? आय नहीं पाए। अतना जोर जोर से कहरियो सब है कि जौने से बुढ़िया कहीं विश्वास पर जाए कि ये तीनों जनी बीमार होई गईन। और और जब बुढ़िया पूछे अपने सबसे तो कहि दीन जाए कि बहुत जोर से बुखार चढ़ गवा है हमरे सबके। हाँ, हाँ, यह एक्के चीज सब जनी बतावा जाए, नहीं तो केउ दूसर बताओ, केउ दूसर। चलो फिर ठीक है, आपन आपन पोजीशन सब लइ लियो, अउते हुए बुढ़िया। हे देखो दसा, एन्हन तो ओलर ओलर सोवत ही बहिनी। अरे चमेलिया। का बड़की जिज्जी? अरे अब चलो तीनों जनी शुरू कइ दीन जाए। ठीक है बड़की जिज्जी। अरे झिनकी। हाँ चमेली जिज्जी, सुनी था, सुनी था। चलो अब शुरू कइ दीन जाए। अरे मोरी मैया हो, अरे बप्पा रे, अरे दादा रे, अरे मोरी मैया हो, अरे बप्पा हो, अरे दादा हो। हाय राम हो, हाय, हाय राम हो, मुड़वा फाटा जात है, हाय राम हो। अरे मोरी मैया हो, एन्हन का यहाँ का होइगा दादा? एक लागिन तीनों कहारे लागिन। अरे का भा रे मोटकी, का भवा तोन्हन का यहाँ? अरे बूढ़ा, बहुत जोर से बुखार धइ लिहा है। अरे दैया रे, अरे मैया रे। अरे हम कहित है कि तोहरे बुखार धरे है तो ई झिनकी चमेलिया का भवा? काहे कहिया एन्हन परी हइन? अरे माई हो, अरे बूढ़ा, हमरे बड़ा जोर से बुखार पकड़े है। अरे दादा रे, अरे मैया रे, अरे बपैया रे, अरे बूढ़ा, लागत है हमरे बुखार से थोड़ा चूड़ियो पकड़ लिहा है। अरे हे झिनकी, झिनकी, अरे तैं तो उठ जा। अरे दादा हो, अरे मैया हो, अरे बप्पा हो, दादा रे दादा, बुखरवा से देहिया बुच भय है। अरे मोरी मैया, ई कैसन होई गवा बहिनी? अरे बहिनी, अबहीं जब तबहिना हम गएन है तो तीनों मिली हंसत रहिन, बोलत रहिन, बतुआत रहिन आपसे मइहाँ। चार थरिया ले खाइन बहिनी सबेरवै से। और बहिनी हमरे जाते ले बीमार होइ गई तीनों जनी। एक साथे तीन के तीनों जनी बीमार होइ गईन बहिनी। लागत है हमें कोनो गड़बड़ घोटाला बाय। रहि जाओ नानी, तू सबे पतुआ हुआ तो हम तहार सबके सास होई। तू सबे एक नंबरी है तो हम 100 नंबरी हन। का रे मोटकी और झिनकी चमेलिया? बताओ अम्मा, का पुछैया है यो? हाली से बताओ अम्मा। अरे हम ई पुछैया हन रे कि बहुत करे रे चढ़ा है बोखरवा। अरे अम्मा, तोहरे विश्वास नाहीं होत है। अरे माई हो, अरे बप्पा हो, मारे बुखार के देहिया टूटी जात है, बहुत पीरा है अम्मा देहिया। अरे गोड़वा ओड़वा टूटा जात है अम्मा, और बहिनी इनके विश्वास है नाहीं है। अरे बप्पा हो, अरे बूढ़ा, तोहरे नाहीं विश्वास है तो हियाँ से जाओ। अरे भगवती माई, हमार सबका पिंड छोड़ो। अरे जाते भतार काटो बूढ़ा यहीं से, हैं, नहीं तो हम सबका सोवे नाहीं देती हूँ। इतना चैन से हम सब सोत रहे, ये बुढ़ंचा पता नहीं कहाँ से फाट पड़े रंग मा भंग डावे खातिर। हमका तो लागत है बहिनी, एन्हन के सुख दुखवा पकड़ लिहा है। अरे वह सुख दुखवा बहिनी, जेका सुखे मइहाँ दुख नजर आवे। रहि जाए नानी लोग, एन्हन के हम बीमारी भगावे कहिया जानित है अच्छे तरीके से। भैया, अरे हे भैया, मंगरुआ। अरे का हुआ माई, का गोहरावत हयू? अरे भैया मंगरू, बहरवा डॉक्टर खड़ा है अपन झोरा झंडी लिहा। जाते तनका बला लेते घरा मइहाँ। अरे भैया, एन्हन के बड़ा जोर बुखार चढ़ा है, चार चार पाँच पाँच ठू सुई लगवाए दे, जोने हाली से ठिकाई जाए। ठीक है अम्मा, हम अब्बा हाली से बला लेके आइत है। अरे हाँ भैया, हाँ जाओ हाली से बलाए लाओ, एन्हन के बहुत जोर बुखार चढ़ा है, जब सुइया लगाए दे ना तो हाली से बुखरवा उतर जाए। अरे मोरे मैया रे मैया, अब का हुए दादा, बिना बीमारिन के सुई दवाई हुए जात है। अरे बड़की जिज्जी, अब जब डॉक्टर चार चार पाँच पाँच सुई लगइहैं ना, तब पता चले। जवन ई अतना बड़ा ड्रामा किहा बैठी है यू। अरे मोरे मैया रे मैया, अरे बड़की जिज्जी हो, सुई से हमरे बड़ी जोर डर लागत है। अरे भतार काटो के का सुई नीक लागत है, सुइया से तो हमरो बड़ी जोर डर लागत है। चिंता ना करो रे तोन्हन, बस डॉक्टर अउते है। तो बताइए माता जी, किसको बुखार चढ़ा है? अरे डॉक्टर साहब, इन्हें हमरे तीनों पतोहियन के। एक काम करो डॉक्टर साहब कि इकट्ठे चार पांच सुई लगा दियो तीनों मिला के, जौने से हाली से चंगी होइ जाए। ठीक है माता जी, आप जरा सेंटर में आइए। चलो उठाओ एक एक करके, बताओ पहले किसको लगाऊं? अरे मोरे मैया रे मैया, लागत है डॉक्टरवा फुरै लगाए दे का। अरे मोरे मैया रे मैया, ई तो बड़की जिज्जी नीक के फंसाए दीन। अरे मोरे राम हो। अरे मोरे मैया रे मैया, बिना बीमारी के सुई लाग जाए दादा, तब तो हम और बीमार होइ जाब। अरे बहिनी, घामे घामे बड़की जिज्जी उज्जी बैठाइन धान वान, यही से बीमार होइ गइन जानो। अरे उठोगी कि नहीं उठोगी कि इकट्ठे तीनों लोग को लगा दूं? अरे डॉक्टर साहब, वही मोटकी के पहले लगाओ, वही मोटकी के। अरे नहीं डॉक्टर साहब, हमरे सुई न लगायो, हमें कुछ नहीं भवा है। चलो ठीक है, जब तुमको कुछ नहीं हुआ है तो इन दोनों को लगा दे रहा हूँ सुई। अरे नहीं डॉक्टर साहब, अरे नहीं डॉक्टर साहब, हमरो कुछ नहीं भय, हम न लगवाइबे सुई। अरे हाँ डॉक्टर साहब, हमरो कुछ नहीं भवा है। देखियो बहिनी, देखियो, कैसे भतार काटिन नाटक करे वलरी रहीन। अरे बहिनी, जब हम ई तीन मंजिलवा का बेडा देखेन, तब्बे हम जान गएन कि कौनो गड़बड़ घोटाला है। No, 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 no.